बतावा, ई हमरे ससुरारी के रास्ता है टेढ़ मेढ़, जैसे सारे लागत। हमका लागत हमरे घरे खाई निकर जाए। अरे रास्ता बनवाए हन ई ससुरारी वाले, अरे बपाई रे रे। हमहू ससुरारी भी देखो सधान ही। रास्ता के यहाँ ठिकाना ही नहीं है। वहाँ दाएँ खेताड़ी कुदाए डीजे कहत है फंस गवा। रथे बैठे रहे, हमहू रथऊ फंस गवा, ओहू भराई जाई। बतावा, इतनी मेहनत कई हम चलत ही ससुरारी, पता नहीं हन कुछ खिए ही कि ना खिए ही। चलत ही मेहनत करइन के परत बाटे हमके। देखित खियावत ही, बतावा, गिर गए इतना तेज हम। अरे राम रे। हमरे बिटिया के मेहमानो कहे रहन फोन कि आवे के, चली देखी आवत होई। अच्छा, अच्छा, चली कह देई, बनाई देई, मेहमानो निकल गया होई। चली फुलौरी बनवाए मोए देई, हमरे बिटिया मेहमान आवत हैं। ए बिटिया, कहाँ रहे? हे बाटी बाबू घरे में। का भा? अरे मेहमानो आवन हैं, कुछ बनाई दे फुलौरी उलौरी। ठीक बा, चलती बनाई दे भाई। हाँ, बनाई जीजा दे। आवत हन का? हाँ, हाँ। ठीक बा, चलती बनाओ। बना जल्दी से। अबे मेहमान हो जल्दी से। ससुरारी आवे चक्कर में हम लागत हाथ गोड़ कुल तोरी लेबै। दुई दाईं गिरौगन त हमार वैसे हालत एकदम खराब होइ गई। यह एक सढ़ुआइनी ये चक्कर बाटे ना है त हम काहे आई। बाबू पालागी। खुश रहा बेटा, खुश रहा। ए बिटिया। हाँ बाबू। या, उधर बिस्तर में पानी लेते आ, मेहमान आइ गए हैं। अरे बाबू, तोरे एक रास्ता उस्ता ना ठीक बा का? अरे प्रधान ना बनावत हन बेटवा। ए जीजा, उठा, उठा, ऐसे बैठा है। अरे सढ़ुआइन, बिछावा, उठा, उठा, बिछावा, उठा, बिछावा। हाँ, बिछावा तही। और सढ़ुआइन बाटू ठीक ठाक? हाँ जीजा, ठीक है। बिछाए बिटिया, तो हम जाए खेतवा देखे आई। अरे बाबू बैठे, कहाँ जात है? आओ जीजा। और ठीक बा सढ़ुआइन, ठीक बा। कैसे है? अरे एकदम मस्त ही। रुका, पानी लेता इधर से, हाँ, दौड़ के। ले आवा सढ़ुआइन। ला जीजा। अरे सढ़ुआइन, तोहइन त बढ़िया सेवा करत हो। रस्तवा में दुई दाईं गिर गए। कैसे गिरा जीजा? अरे सढ़ुआइन, तोहरे हियाँ के प्रधान सही रास्ता बनवाए नाई बाटई, वही मेड़े पे आढ़ू के गिर गए दुई दाईं। लगत नाई कतो? अरे चुप रहा सढ़ुआइन, बहुत पिरियात भई ही लगब करी है यही जानू। टूटत नाई कतो? नाही टूटत नाई बाटे, लेकिन धोस चोट लग गए सढ़ुआइन। लेकिन जानू। अच्छा, पनिया नहीं पी ले रच के। पनिया पियत ही। अब तोहइन के देखे चला आए थे, जानत हूँ। हाँ। यही चोटिया फोटिया ना जनात ही। हम जब जानत ही ससुरारी रास्ता हमरे बहुत खराब, हम इतना आवे भी तो सदासा थोड़ी ना आई यही। ठीक है जीजा, चला आया। लेकिन बढ़िया करा। तोहरा इन्ने ऐसे मना लगा रहा तोहरे ऊपर आज। हाँ। तब का? तबे हम आई थी कि अब इतना चोट लगा, अब ना पानी वानी दे देत हूँ ना, चोट फोट कुछ ना जनात ही। अच्छा, पानी पिया दे का? नाही, पनिया जिन पियावा, देखा भाई, केहू देखे ना, बड़ा नेवर लागी ओकर। जानत ना आई हूँ, हम पी लेबै। अच्छा, पी ले जल्दी से। तब का? और जीजा? और सब एकदम मस्त बाटई। हाँ। हाँ। अम्मा, अम्मा कैसे हैं? एकदम सब, एकदम बढ़िया। हाँ। अच्छा, पानी पी ले, हम नाश्ता लेके आवत ही जल्दी से। हम सुने का हमार जीजा आवत है ना, होबू हम तुरंते फुलौरी बनाए हैं। बैठ के बतियातू ना। हाँ, जल्दी से लेते तब। अच्छा, लेते आवा। हमार जीजा ना, अब जाते नाश्ता कराऊ। वो का जानी हमार सढ़ुआइन का नाश्ता करा रहे हैं। चलते हैं जल्दी से लेके। ला जीजा। अरे सढ़ुआइन, पहले से आइटम वाइटम बना रहू का? अरे जीजा, हम सुने रहे ना, हमार जीजा आवत है, तो हम बनाए हैं तुरंत ही। अरे तबे हमार मना ना लगते, सही में। हाँ, तो शुरू हो जा ना। खाई? हाँ, खा। अरे सड़ुआइन, काउ हई? फुलौरी। अरे। का बा? इतना गजब के बनाए हूँ। हम जानत रहे कि हमार सड़ुआइन ने सेव करे हूँ। हाँ जीजा। ला, तहूँ खा। दा जीजा, यही बात तो हमहू खा लेत हई। खा। बड़ी बढ़िया बने। सड़ुआइन, ई तोहरे हाथवा के नाते मीठ आवत है कि ई तरीके अलग है बनावे के? अच्छा जीजा, ओ हमो कई काय खाता? कुछ ना सड़ुआइन, बस वैसे। ज्यादा मीठ बा का? नहीं सड़ुआइन, थोड़ा हम लजाइत है। अच्छा। हाँ, हाथ लजाइत है, बस। बढ़िया आइटम बनाए हैं। तब मजा आ गया बा। तब खाए शुरू रहा, शुरू, शुरू, शुरू रहा। सड़ुआइन, तोहरे हाथे के स्वाद ही अजीब बा। वाह, यही के मारे हमार मना नाय लगत है। हाँ जीजा, इहे बात बा। फुलौरी, एका फुलौरी कहत है? हाँ, एका फुलौरी कहत है। बहुत बढ़िया। आहा, गजब का स्वाद। अरे जीजा, और बड़क मोना बाले होता। सड़ुआइन, बहुत बढ़िया बनाए हो, जान ना। एकदम तबीयत मस्त हमार होइ जात बा। का बात करत हैं? तबे सड़ुआइन ने, हम जानत रहे कि हमार सेवा ना करे, लेकिन हमार सड़ुआइन सेवा जरूर करिही। काहे ना जीजा? तबे सड़ुआइन हम ने रहिन नाई पाई, जानू। चला आवा करा ना। दुई दाईं गिरे ने। हाँ। लेकिन हम जानत रहे सड़ुआइन जहाँ मिलिन ने, हमार दुख एकदम दर्द ने कुल हेराई जाए एकदम। अब ये समझ आने एकदम ने, हमरे जना कुछ भवा ही नाई। बस ठीक बा जीजा। तब का, और तोहरे मेड़े डाँड़े ऐसे हम आईद, जब तक तू अहू न, तबे तक आवत ही ना, हम यहाँ आउब उब न। अच्छा, ठीक बा। जीजा, हम यही बदे सुने ना, हाँ, सड़ुआइन। अपने घर से भागी आए हैं। और जैसे तक रहा, तैसे तक आया तू। तोहरो मन नाहीं लागत? नाही, हमरो मन नाहीं लागत। अरे सड़ुआइन, हम जानत रहे बिना सड़ुआइन जब तू चली जात हो ना, तो हमार मन ऐसे न उदास होइ जात है। जानू, जानत ही ससुरारी में खियावे पियावे वाला नाहीं बे। हाँ। तोहई खियाउबू। ला खा। नाही जीजा, हम ना खा पाई। हमरे हाथे के ना खाऊ, ला खा। अच्छा ला। हाँ, खा। एक खिया दिया, दूध खिया देबा, अब कछ खियाउबा? अब चलत ही ने, घरे बनवाउबई तोहरी दीदी से। दीदी से बनवाउबा? हाँ, दीदी से बनवाउब, देखी बनाई लेथिन कि नाहीं। जा दीदी तो एका का कहत हैं? कुटबो करे। फुलौरी ने? हाँ, फुलौरी कहत ही। अच्छा, फुलौरी, फुलौरी, फुलौरी याद रखा। अच्छा जीजा, गावत के जाबा का फुलौरी, फुलौरी कहत कहत? सड़ुआइन, हम बहुत भुलक्कड़ हई, हम बहुत जल्दी भूल जाए सड़ुआइन। इतना भुलक्कड़ है? चलत ही ना, रास्ता भर अटत की जाबे, जानू। हाँ। रास्ता भर अटत की जाब, तबे जान लगा है, हम घरे पहुँच के बनवाई पाउब, नहीं तो हम बनवाए बनवाई पाउब नहीं। चला ठीक, जा दीदी से बनवाए ले है। हाँ, ठीक है, जात ही हम ना। हाँ। सड़ुआइन हो। हाँ। अब मजे खाए ले है। हाँ। बहुत बढ़िया आइटम रहा। हाँ। अब चलत ही ना घरे बनवाई खाबे। अब हमहू चलत ही घरे सड़ुआइन, फिर आउबे ने। ठीक बा है। अब तोहू अपने घरे चली जाबू। हाँ, हम अपने घरे जाबे। लेकिन जब आवा करी ना, चली आवा करे। तब फोन करबा, हम जल्दी से भागी आवा। हाँ, ठीक बा। गिरत भारत। जब हम ये वहाँ घरे चलबे, जनते ही हो, वहाँ तोहरे दीदिया ने तोहर संग कही हुए। हाँ, वो कहत है, हमार दीदिया तोहका कुटबो करे जब फुलौरी जाबा बनवावे। बहुत शंका है। अब यहाँ पे ससुरारी में कह दे, ससुरारी में तू चली आवत हो ना। हाँ। अच्छा, सड़ुआइन चलत ही ने। ठीक बा, जा। ठीक बा। पनिया ना रखे हो का? पनिया देहत है जीजा। हाँ, हाँ, सड़ुआइन पनिया बा। हम ध्यान ना दिए। अच्छा, ठीक बा जीजा, हम अच्छा, हाँ। चलते हैं ना? हाँ, हाँ, जा। हाँ। कायदे से रहू ने? हाँ, ठीक बा जीजा, हम कायदे से रहब। फुलौरी। वाह भाई सड़ुआइन, गजब खियाऊ, एकदम जान ले तबीयत हमार मस्त होइ गई। बा, तोहरे हाथे के अगर खाए के रहे तो एक आध महीने में हम एकदम जान हट्टा कट्टा होइ जाई, जवन जवन हमार मसल से बॉडी होइ जाए, पूछा जिन। चल नहीं जल्दी ये फिर आओ। फुलौरी, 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 फुलौरी। अरे बिट्टी, मेहमान चला गन का? हाँ बाबू। अच्छा। चला गए, बहुत रोके, रुकबे नहीं करेन हम। कहथिन जाती घरे। कुछ काम रहा का घरा? पता नहीं, फोन आए, चला गए। अच्छा। हाँ। चला, ठीक बा। ठीक कुछ बा। बनाए रहू कि नहीं? हाँ? नाश्ता बनाए रहू कुछ? हाँ, फुलौरी बनाए रहे ना। चला। हाँ, खाएन और नाश्ता सो करन गन। अच्छा। ठीक बा। बिस्तरवा बिछाए, एका मोड़ के फिर चला जाई, काम देखी आगे। फुलौरी, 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 फुलौरी। दूसरों को अगर देख लेने, मार लिए मछली। अरे, तेरा दाम को रखिए, इधर उधर, तुम तो जाते हैं, हम लोग पता नहीं कहाँ ओकर बाबू कहीं ससुरारी का होगा। अरे यार, चिल्हवा कल करे, देखे ना, जवन जवन चिल्हवा सुतत है, पूछा मत। तो है क्या लगी? कमने का? No, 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 no. कौन फरियाद ना धरो ना कोई। कौन कहाँ पे पड़े? देखिए ना, क्या करे, के करे। फुलौरी। अरे, देखत है, तेरी न्याय, देखत है। फुलौरी। धनवा पूरा सुरुक ले। फुलौरी। अरे, पक्का धान हवे। क्या इनका ससुर देख। चला जा, मत। No, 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 मार चलाओ। इनका ससुर घर जाके रहते। तब तो मछली मुँह आंखें बाटी ताले। फुलौरी। आके देखे बाटी, तू कहाँ जा रहा? फुलौरी। रुक यार, मजाक जिन कर, भुलाए जाबे हम ससुरारी से आइटम खाए के फुलौरी। सुन, सुन बे, अब तेरा दाएं नखड़ा जिन कर जाए नहीं। बहुत बढ़िया आइटम बने, तेरा दाएं दौड़ दौड़ जाते। फुलौरी। पगला जिन बे। हम दुई जने मार चलाओ ने, फिर चलावा। कहाँ? मछरी देखे इतना बढ़िया ताले में। हाँ भाई यार। जंगल ताले में। हाँ, तालवा में। जंगल पे बड़ी बड़ी चेहरवा दिखात रहे। तैने, तैने मारबे ना। कौनो दिन चार मिला आवत सुन पहले, ए। वो धनवा में पका। सुन बे, इधर सुन, तैने मारबे ना। नहीं मारा बे। उधर तेरा ना तोरे घरे के, तोरे बाबू कहीं की चला गया ससुरारी। हाँ, ससुरारी गए रही, लेकिन दुबलो कहाँ थे रे? दुबलवा यार, वही घर में धरे ही। तो बच्चा ना तोका लिया ही न जाए। अरे यार, ओमे सामान रखे ही, ओमे ताला वाला बंद बाटे नहीं, यही से। पागल सारे ने तेरा ना अबे हियां हंसत है। हाँ, हाँ, चल। ओकर, ओकर ले ले तू बोला हम। चल, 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 तो हम आवत ही लेके आए। देखा, अगर अब समय लगाए तो हम सब साथ ही सुबह ले। ना समय लगाओ बे, चल। आराम से मार के चला, चल, हम दुई मिले चला जा, जान ले। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अपने बुजुर्ग ससुरारी घूमत है, इनका घरे तेरा है। चल, जल्दी आए। जल्दी आओ भैया यार, चल। नहीं तो अब करी फिर बुजुर्ग तू ही जानबे फिर। हाँ। अरे सरवा, तोरे मछरी के चक्कर में हम आपन आइटमवा ही भुलाई गए। बहुत बेकार हन, हन। मछरी के चक्कर में मारन हमार आइटम भुलवाई देहन। काव कहे खियाए रही, काव खियाए रही। चल तही जवन खियाए रहिन, कहियान हमरे मैडम के याद ही होई, कहि देब जवन ससुरारी में खाए रहे उहे बनाओ, जवन ससुरारी में खाए रहे उहे बनाओ। अब यही कहब, जवन ससुरारी में खाए रहे उहे बनाओ, जवन ससुरारी में खाए रहे उहे बनाओ, यही कहब। एक त घरे में कुछ बा नहीं, काव बनाई, अपने तो चला गवा ससुरारी। जल्दी आज ये पत्ता तोरब और बनाऊ पतेवरा। हम लोग चलती खाब बनाई के। ये राई गो बाटे बजे पत्तो हमार। ये ठीक है कि अब तक कब्बे बने रहे हो तो बढ़िया रहा। इहो नहीं बनवे लाए बाटे है। का बताई अब हम। का हो? हे। का करता हूँ? का करते, एक पत्तो हम देखे आज बने पतेवरा बनाई का, का सोचे का? का बनाऊबू? पतेवरा बनाई का सोचा था, लेकिन कुल पतवा पियराई गवा हो, आपन कैसे? पतेवरा जिन बनवा। हैं? दूसर कुछ बनवा, आज बहुत बढ़िया चीज हम खाए के आवत ही तोहरे अम्मी खिए से। अरे भैया, का तू खाए, का बाटा अरे मम्मी किया से? बहुत गजब के जान ले काव खाए है, हमरे देखा याद ना आईने, लेकिन ने जवन खाए उहे तू बनवा। अरे काव खाए भैया? जवन खाए उहे तू बनवा। दे बउरहे, काव बनई? दिमाग खराब करत है। तोहरे याद ना, तोहरे अम्मी खिया बनत है। हमरे अम्मी खिया बहुत चीज बनत है। काव बनत है? जवन खाए उहे बनाऊ। दे अब मूड खराब होत बा। से धूकी। हम भुलाई गए, जवन खाए उहे बनाओ। ए बहिनी, दही नतिया काऊ खाए काई बाटे, बौरान बाटे, हिना समझ पाथिन का हम। वही रस्तों में बस मिल गए कन्हैया हरन। कहाँ चला मछरी मारे, वही हम भुलाई गए। अब खाए के आवत रहे, मेरे याद रहा, लेकिन हम वही भुलाई गए। जवन खाए उहे बनाओ। अरे पगल, ये का बनाई? जवन हम खाए उहे बनाओ तई बस। तोरे अम्मी खिया बनत है, तोरे याद होते बहुत खाए होबे। जवन हम वहाँ खाए उहे बनाओ। ए भगवान हो। जवन खाए उहे बनाओ। दे, तही नाती का बनाई बोलता है, गोसला से मरे। जवन खाए उहे बना, जवन खाए उहे बना, जवन खाए उहे बना, जवन खाए उहे बना, जवन खाए रहे उहे बना, जवन खाए रहे उहे बना, जवन खाए रहे बना, अरे जवन खाए रहे, जवन खाए रहे उहे बना, जवन खाए रहे उहे बना। एक बेटा मुँह ना रे बाप का तो जवन खाए रहे उहे बना। अरे तो मार के जवन खाए रहे उहे बना, जवन खाए रहे उहे बना, जवन खाए रहे उहे। का बे, अबे ते मोबाइल चलावत है, हुआँ देखत है, अबे घाम होइ जात, मतलब ही का नहीं करे कोई। हाँ यार। वो गप सर, अबे ससुरारी सब अबे तक तठी ले ले, तठी, तठी, फरसो कहाँ बे? हे मड़ई में बस। फरसा ले, चल जल्दी, चल जल्दी, उसार अबे दुबला लेके आई नहीं, तब से आवत रहे, तब से हमसे, तब से दुबला लेके आवत है, तब से हमसे कुछ पाई जाता हो। अरे यार, ऐसे ना कर, ऐसे जिन करे ना यार। तब से हमसे पहुँच जाए ना, के वो अभी दूसर के मारे लगे तब। यही वाला? हाँ, यही वाला तो। अरे हाँ यार। देख, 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 कैसे गिर रहा था। ये देख, ये देख, ये। हाँ, देख, कैसे गिर रहा था। यार, रावा है यार। देखा तू? का किया जाए, जोहा जाए? हाँ? जोहा जाए ओकर? अभी तक सरवा आई नहीं। ठीक है। अरे रजवा के। अरे वो बुजुर्ग ससुराल से आए हैं, ढेर भाव खाते हैं। का करा जाए? कैसे हल्ला होत यार ओकर की? अरे हाँ यार, बड़ी चिल्लाहट होता है। अरे चल, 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 सर, मैं देखूं। रह, चल, चल, चल। रह, रह, रह। अरे बाबा। अरे मौगी की तो मरता नहीं है, भैया, तो हम जवन खाए रहे उहे बनवाई, जवन हम खाए रहे बनवाई। हम जवन खाए रहे, ससुराल, ससुराल में तो एक हाथ मार रहे हैं। तोहे नहीं तो भुलवाए है। अरे भुलवाए, हमसे जो होते हुए दुबला लेके तो हुआँ ना, हुआँ तो पाना जात रहे। भैया सुना, मार तो मार, पता का ससुरिया में खाए खाए बाटे, हमरे जियरा पर बाटे। ऐसे रस्ता में पता का बकत रहा, जब जा मार डाले बा, हाँ, सुना, देखा, कितना मार बाटे, हाँ? मार के फुला देले बा, एकदम फुलौरी। ए चाची, ए चाची, का? फुलौरी मार के अरे, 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 याद आई, याद आई, फुलौरी, फुलौरी। अरे, पागल है यार। फुलौरी, पगला जाता है। अरे, ससुर हले तोहई शायद भुलवाए रहे, मछरी मारे चक्कर में। रास्ता भर फुलौरी। फुलौरी तो हम मारे एकदम। हाँ, हम वही ससुरारी के बोल खा रहे, फुलौरी वही बनाओ। कि अरे, चाची, सुनो पहले। हमारे सबसे पूछ ले हो तो भैया, हम कह रहे थे, क्या होता है, बताई दे। अरे, इतना पागल है, ससुर, कम कम इतना तोका जानकारी, तू भौजी के मारत है, फुलौरी बदे। बता, इतना अरे यार, छोटी सी यार, फुलौरी। मार, मार के अरे, दुकान ही खा ले हो तो देख। पागल सारे। सब फुलौरी। अरे यार, तू भी पागल है। हे चाची, सुना, सुना भैया, हमने ससुरारी में खाए रहे, बनाई दे हमरे सढ़ुआइन फुलौरी, और खाए हमका बहुत बढ़िया लाग। हाँ। और जान रहे, वैसे हम कभू खाए ना रहे, जाने। नाही भैया, तोहई से तो यार भुलवाए दे रस्तवा में, हमके याद नहीं जात रहे फुलौरी, फुलौरी। पागल है कि अरे, फुलौरी? इतना मारे जाला। भैया, हम बड़ा भुलक्कड़ मनई यही जाने। अरे यार, हमारा हम रटत जात रहे, तुसे कहा चला मछली मारी आई। ये बता, बेचारी का मार, मार के फुलौरी बना दे। हम मारे है था भी देने, हम कहे का बनवाई के, और एकरे बाद हम कहे, ई, मतलब, जब ओकर बहिन बनाए बेकर, ने, तो हम कहे, "इहो बनाए होए, जानत होए, खाए, ये आइटम बनत है।" कैसे तोहरे उनका केतने आइटम बनाई बनावत है, का उ जानत बाटी? हम कहे, "कहिया सबसे बढ़िया आइटम एकरे घरे इहे बनत रहा होई, तो एकरे याद आई जाए।" अरे ससुर, तू इतना पागल है, तोका फुलौरी नहीं पता रहे। मतिया ही मारे। उहे तो मारत है। अरे भैया, ये तो हमारे अंदर कमी है। अरे, एकदम पागल, पागल ही रह गया। मुँह इतना मार, वो माई बने खियाए दीन, हमरे जिए बाई कह दीन है। अरे, त हम जानत रहे, त ये तोरे वहाँ ससुरारी में हम कहे, सुन। बने खियारी, हमरे बहिनिया जाना है। दरअसल बात करे अरे, सड़वनी हाथे खाए रहे। ना, अगर वही ससुर चस्का गावे रहा, फुलौरी के, फुलौरी। फुलौरी नहीं, मोहल्ला के सर फुलौरी के। भैया, हम सोचे जब एकर बहिन इतना बढ़िया बनवत, इहो बनवे जानत होए, बड़वार ये है। हाँ, चल। अरे, तो उनकर बहिन दिमाग में घुसी है। उनकर बहिन का बनाए बाटे, अरे, बस करता भैया। अच्छा भाई, गलती हो गई। नदी गाड़ा, ऐसे फुलौरी खाई के। मांगत रहे ने। दुबलवा। तो लइका है? दुबलवा चला ले ली। हुआँ दूसर के हमार ले मछरी हमारी है, चला। मछरी नहीं मरा है। बनाई दू हो। ना बना दी, काढ़ू तो कब फुलौरी सुन समझा कि नहीं? हो जानू। आई है बड़ा। अरे हमरे ना याद आई। अच्छा, जा दे, ओकर बेचारा के खाए के मन करत है। हम जाते हैं, सुने, ओकर कहे आए त मार गलती माफ कइ दे। जात ही हमने जा, जा, पागल तो है ये, है ये कन्या। चला हो, चली मछली मारे, चल। गलती।